ये भाई छटपटा मारे। तीनों देवी मिल के बाग में बहुत ऐसे झगड़ा मचाए रही। अवसानी माई कहे हम बड़ी, छटपटा माई कहे हम बड़ी, संकटा माई कहे हम बड़ी। अब काहे के छोट बने, काहे झगड़ा टूटे, सब एक से एक बड़ी रही। शंकर जी पार्वती जात रहे कैलाश पर्वत पर भ्रमण करे, घूमे टहरे। पार्वती देखी, कहिन, "हे महादेव।" कहिन, "का?" कहिन, "देखा, तीन ठी औरत बैठ के झगड़ा करत है, चलता छोड़ाए देता, तब चलता कैलाश पर्वत पर। कहाँ मेहरारू जात लबर लबर इन्हा के चलते, जात यहाँ झगड़ा छोड़ा।" कहेन, "बिना झगड़ा छोड़ाए आगे कदम न चले के परे।" जब पार्वती जी गए तो महादेव को जाए के परा। तब गए, हंसबू ना, दुरदुरिया चबाई गई तो बताई आ तो। तब का बा कि तब कहेन कि चले के परे। तब आगे जब पार्वती गए तो महादेव को जाए के परे। गए, महादेव कहेन, "बताओ तो सब के हो, काहे बिना झगड़ा करत हो?" अवसान माई कहे, "हम बड़ी है, अवसानी माई हमार नाव बा।" छटपटा माई कहे, "हम बड़ी, हमार नाव छटपटा माई बा।" संकटा माई कहे, "हम बड़ी है, हमार नाव छटपटा माई बा।" तब कहेन, "वैसे ना माना, नंबर से खड़ी हुआ।" तब उठवाए, अवसानी माई के कहे, "तोहार का नाम बा, काम का बा?" कहा, "देखा, हमार नाम अवसानी माई, केहू के ऊपर कौनो गाढ़ अवसान आवत है, मान देत है, तब ओकर पूर करी।" तब छटपटा माई के उठाए, कहे, "तोहार का नाम बा?" कहा, "देखा, हमार नाम छटपटा माई है, अगर केहू के ऊपर कौनो भी संकट विपत आए, आ चट माने तो पट ओकर पूर करी।" ठीक बा। संकटा माई उठान कहे, "तोहार का नाम बा, का काम?" कहे, "हमार नाम संकटा माई, केहू के ऊपर कौनो विपत संकट आवत, हमें मान दे, तब ओकर संकट धीरे धीरे काट।" कहे, सबसे बड़ी अवसानी माई, तो छटपटा माई, संकटा माई, झगड़ा समाप्त करके चला गए कैलाश पर्वत पर, सब अपने अपने स्थान पर गए। बोला छटपटा मैया की।